प्रधान। अरे देखत ही गाँव में एकदम तोहार बोलबाला बाटे। मनई त मनई, मेहररुओ एकदम तोहरे लिस्ट में जुड़ी है। अरे तो पकड़ू, हम अपने करतब से लिस्ट में जुड़वाए हैं मेहररुअन के। अब प्रधान हम है कि तय है, पहले बताओ हमें। नहीं। अरे, छतवा हमार ओढ़ा। अच्छा प्रधान। चल। का हो दुलहिन, एहन बिचन देखत ही एकदम डिस्को डांसर भई हो। बैगन। समझ रहे हो? समझ रहे हो? प्रधान, कवन अइसन जादू डाल देत है कि मेहररुअन कुल तोहरे बस में होइ जात हिन? अरे पकड़ू, सीक्रेट वाला बात हवे। अब तू आपन है या कुछ, तोहसे हम बताइ देत ही। बताओ प्रधान। ई जान ल, कौनो भी मेहरारू रहै, हाँ। अगर ओकरे ऊपर है इच्छा मुँह फेर देबे न, तोहरे बस में होइ जाए पकड़ू। अच्छा। तो रुको जरा। हे प्रधान, पहला है छतवा पकड़त है। का हुआ? और कितबियो पकड़ा, बतावत ही राजू, बहुत तेज से पेशाब लागत, मूत के आवत है। ते ससुरवा का एक ही अब है मुतवास लगा रहा, जा मूत का, देखा, या से के ना धरी करान। ए, लड़का लगा है, चड्ढी मूत देते ने, जा मूत के आवे। सबर करो। अभी मजा आएगा ना भिड़ू। नई नई दुलहिन देखात है कि ऊपर जादू ट्राई करत है, देखी काम करत है कि नहीं। इतनी खुशी, इतनी खुशी। दहिजरू नाती, तोहईं एक गदेला क महतारी देखात नाई बा है। आया हमरे संगे छेड़छाड़ करी, भाग जा यहाँ से। आजकल के मनई के ना कोनो भरोसा नहीं, कब कहाँ मुँह मारे लगी हैं।